मस्त मस्त किड्स, मक्कू और सिक्कू का कार्टून। अब भइया लोग, ए सेती बियाह गवन इतना तेज बा भइया कि एक एक दिन मा आठ आठ नेवता करे के पड़त बा। साला रसगुल्ला खात खात पेट भरि जात बा। पेट हमार रसगुल्ला के टंकी होइ गई बा। साला पूरा चाशनी भरि गई बा पेटे मा। कब छूट जा कौनो गारंटी नाहीं ना। अरे दिहाड़ी भइवा, राम राम। मार साहब, जय जय राम। अरे दिहाड़ी भइवा, कल हमरे बिटिया के बियाहवा आए, कल बरतिया आए, ओके जाने रहा? हाँ हाँ मार साहब, जाने ही, हम जाने ही। तोहार बिटिया मतलब हमार बिटिया। और दिहाड़ी भइवा, जो हमरे बिटिया का आप अपन बिटिया जानत हैं, तो समय से पहुँच जइहें। काहे बिटिया के बाप वाली जिम्मेदारी सब आपे खेवे के बाय। ठीक है मार साहब, पहुँच जाब हम, एकदम समय से पहुँच जाब हम। आप ओकरे ता बिल्कुल चिंता न करें। और दिहाड़ी भइवा, हम चिंता ना करते, बिल्कुल आगे बढ़त है। काहे गो हमें नेवता दिए के बाय ना, अब आप जानिन लिहिन, समय से पहुँची नहीं हैं आप। हाँ हाँ भइया मार साहब, आगे बढ़ें आप, आगे बढ़ें, नहीं तो लेट होइ जाई आपका। तो ठीक है, यहाँ फिर आगे बढ़त है हम, जान लेहेन हा तू। लिया, अब एक बिटिया के बियाह के नेवता और आइगा, यो में 51 रुपया बेधान। ये बिटिया के बाप वाली जिम्मेदारी दे के चला गया है। बड़ी जलन है हमरे जियरा के, काव करी, काव ना करी। अरे पहाड़ी दादा, राम राम। पहचानता है ना हमें? हम वही डॉक्टर होई, जब आपके पेटवा झरता था, आपके पिछवा हम सुइया लगाए रहन। हाँ डॉक्टर जी, पहचानत ही आपका। जब आप हमरे पीछे सुइया लगाए रहिन, तो आपका हम खींच के कंटापे कंटाप मारे रहन, आप रोत रहिनी, याद बा कि ना आपका? हमार याददाश्त कमजोर बा, हम सब भुलाई गए, अब तुम भुलाई जा। आपका याददाश्त कमजोर बा, आप सब भुलाई गइन, तो का याद बा आपका? हमें केवल यह याद बा कि हमरे बेटो के बियाह बा, हम सबका नेवता बांटत हई और आपक नेवता दिया है। परसों आपके हमरे के नेवता बा, जाने रहिहैं। अरे डॉक्टर जी, हम जाने है, जाने है, परसों आपके यहाँ नेवता बा, विधिवत जाने है हम। और जो जाने हाँ तो चला आया समय से, अब हम चलेन, हमें आगे नेवता दिए के बाय। ठीक है डॉक्टर जी, ठीक है, आप आगे चलें, हम चला आउब, एकदम समय से चला आउब। ठीक है, फिर हम दोबारा काहे ना आउब, चाहे ना आउब, एकदम बता देन है। अरे डॉक्टर जी, हम जरूर आउब, आप ना कहे आउते तब हम आइत। झूठे हम काहिन चला आयन। लिया, अब 51 रुपया यहूँ बेधानी। छुट्टा साँड़ से दूसरे खेत जोत जोत जतना बटोरे रहन, लागत बा सब नेवतम चला जाए का। सोचे रहन अंडरवियर जांघिया खरीदब, लेकिन कुछ खरीद ना मिली। हो, पहाड़ी भवा, राम राम, राम राम। हो, दिहाड़ी भवा, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम। हो देखा, तनी का बताओ यार, है ना, हम आपका भुलाइन गयन। साली जयरमी, यह दिक्कत यह है हमें, जब हम जयरमी करे लागी थी, भुलाइन जाई थी, जो काम की ताई आई थी। अरे दिहाड़ी भवा, कहूँ हमरे खेतों में बछौ झुंडियत ना हली बा कि तू है बतवाया हुआ हमें और भुलाई गा हुआ। उधर बछवा सब चपर चट कइ दिए हमार खेत। अब पहाड़ी भवा, चपर चट से एक बात याद आई कि चपर मुंडवा के का वो भुलाई गए हम, साली बड़ी दिक्कत यह है हमें। का वो चपर मुंडो खेतों में बछवा हलावा का? बताओ, भुलाई गा हो, का जाए हमें बताया ही। अरे नाही यार पहाड़ी भवा, हर जगह बछवा हले, कहूँ हमू तू हला जाए। याद आवा, अब याद आवा हमें। अब पहाड़ी भवा, हमरे बेटौना हलालू दिन के बिहावा बाय, वही नेवतो दिया रहन, हम आपका भुलाई गए रहन, लेकिन जो आपका इन खेतों में बछवा हला बाय, वही समय याद आई गवा कि हलालू दिन के बिहावा बाय। हमरे बेटौना हलालू दिन के बियाह बाय, आपका हम नेवता दिया था कि आपका बराती चले का है, फिर भोजन राय का है, बराती चले का है, दुम के खाए का है, झूम के नाचे का है, फिर आग बा दुआरे, फिर भोज में आपका कचर के खाए का है, पछर के पादे का है। हा, हा, हा। अरे यार दिहाड़ी भैवा, हम कचर के खाए के पछर के पादे में बहुत तेज हई। भला एका हम कैसे छोड़ दिया भाई? कचर के खाए का पछर के पादे क नेवता हमें इतना दिन बाद मिला बा, एका हम कबो न छोड़ब, चाहे आसमान फाट पड़े, चाहे चिर्री गिर पड़े, लेकिन हम ई नेवता जरूर करबे। अरे यार पहाड़ी भैवा, हम तुका बुद्धिमान समझत रहन, लेकिन तू एकदम चूतिया गधा ही निकर्या। अरे जब आसमान फाट परे, चिर्री गिर परे, तो हमरे बेटो के बियाह कैसे होए? जब हमरे बेटो के बियाह होए ना, तो हम केहू नेवता खवाउब ना। जब हम नेवता केहू खवाउब ना, तो तू नेवता कैसे खाबा? जब तू नेवता खाबा ना, तो कचर के खाबा कैसे और पछर के पदबा कैसे? हो, साला मिस्टेक होइगा, मिस्टेक होइगा, मिस्टेक होइगा। साला जल्दबाजी में आइ गया ना, हम गलत मसला बोल दियन। दिहाड़ी भैवा धर रखा, सही मसला बोलते ही हम। याद आवे दिया, सही मसला बोलते ही हम। दिहाड़ी भैवा बहुत होइगा, अब कौनो मसला उसला न बोला, केवल याद रखे रहा कि चौथ रोज का आपका बराती चले का है, ओकरे बेहना भय प्रीत भोजा घरे खाए का है, ठीक है कि नाहीं? और दिहाड़ी भैया, बिल्कुल, बिल्कुल याद बा हमें, बिल्कुल याद है भैया, बिल्कुल याद है। कचर के खाए के और पछर के पादे वाला नेवता हम कबो ना भुलाइत। अब पहाड़ी भैया, आपका केवल कचर के खाए के पछर के पादे वाला नेवता ना है ना, धूम के खाए झूम के नाचे वाला नेवता बा, एहू के याद रखे रहा। हाँ, हाँ भैया, याद है, याद है। कचर के खाए के पछर के पादे वाला नेवता हम भुला सकी थी, लेकिन धूम के खाए के झूम के नाचे वाला नेवता कबो न भुलाबे, ई तो बिल्कुल याद रहे हमें। अब पहाड़ी भैया, काव तुहें याद बा, काव तू भुलात हा, ओका तू जाना, अब हम चलेन। काहे तू इतनी देरिया में इतना रंग बदला, इतना रंग बदला कि अगर हियाँ गिरगिट होत तो वो इतना रंग ना बदल पावत। अरे दिहाड़ी भैया, हम कौनो गिरगिट थोरो होई, हम तो मनई होई। एका तू ना जानत रहा का अब तक? अरे महाराज, जाना जनाए बाद मा, अब हमें चले दिया, हम तुमसे बतियाए ना पाउब। ठीक है, जाते हैं ना, तोहे के रोकते बा, तू अपने बतियात रहा। रंग बदले क ताईं केवल गिरगिटान के नाम बदनाम बा, बाकी मनई बहुत आगे बाय। लिया, अब तक जितना नेवता मिलत रहा, सब बिटिया के मिलत रहा, कि बेटवा के मिल गया। अब एहन बराती जाए के चाही, और बराती जाए के मतलब 120 के बियर लागे चाहत है, और साला घरे आवत मुँह दिखौवा दिए के परे। बड़ी दिक्कत यह है, लेकिन मुँह दिखौवा दिए खलत ना है, काहे चार ठी लौटी दूसरी बसाता मिलत है ना एक मारा। जाई देखी मक्कुआ सिक्कुआ कहाँ है, आज वाले नेवता में उन्होंने दोनों मिलक भेज दी। हमें डर लागत बा नेवता करत करत भैया, पेट में हमरे गुड़गुड़ाहट होती बा, कहूँ पेचिस न परे लागे। और कहूँ पेटे के फ्री होल छूट गया तब तो और दिक्कत ही है, पिचकारी न मारत फिरे बिहार वाहर। हरिया दादा रे। अरे माई रे। हरिया दादा रे। अरे माई रे। अ मक्कू भा, हम तुमसे कहत रहन है कि चाहे जहाँ नेवता चला, पूरी सब्जी दाल चावल ठांस के खा, लेकिन टिकिया फुलकी की तरफ देख्या ना। लेकिन तू चाहे जहाँ जात रहा, टिकिया फुलकी टूट पड़त रहा और दाल चावल पूरी सब्जी की तरफ देखतो ना रहा। अब गांड चल गया, पछता बैठ के, हरे माई, हरे माई करा, हम हरे दादा, हरे दादा करी। अरे सिक्कू भाई, बस करा, बस करा, बस करा। जले पर नमक ना छिड़का भाई, जले पर नमक ना छिड़का। हियाँ हमार पेट खराब भा बा, हमरे आँव परती बा, पूरा फुहारा मारत हई हम। साले घरे से निकरे ना पाई, पैंटेन में होई जात बा। तुहे मजाक का पड़ी बा, तू हमें सलाह दियत फिरत हा। अरे कुछ उपाय बतावा भाई, आराम मिले थोड़ी जियरा के, नहीं तो मर जाबे हम। का भा बा रे तोनन का, के तोनन कोठरिया में हलहल बैठा हइस, मुँह बाए दाँत चियारे? अरे बाबू, का बताई हम तुहें, बहुत बड़ी विपद फाट परी बा हमरे सबके ऊपरा। दाबम दाब नेवता का कह दिहन, जीव का काल होई गा हमरे सबके। हमार पेट छूट गया बा तो इनके पेचिस परती बा, हमारे फुहारा फेंकत हई तो इनके आँव परती बा। अब काव करी काव ना करी, कुछ समझ में ना आवत बा बाबू। हो, आराम से। कहत हई आराम से। का रे, तोनन का एकदम कैफ समझ में ना आवत बा का? अब बाबू, बाबू केतनो थामी थमती नाई ना, पुर पुर निकल जात बा अपने आप, तो मन हम काव करी, हमरे सबके कौन गलती बा आए? अरे सारे धाय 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 धाय, पुर्र पाय पुर्र पाय लगाए हा एकदम। ई साले घरा गैस गोला बनाए दे आए का, एकदम नरक कइ दे आ। अब बाबू आखिर काव करी, गैसिया ना निकारा, तुम्हें तो कोई पेटवा गैस गोला बन जाए। बाबू। अरे सारे काव करें बाबू, बतावा काव करें बाबू? जे नौता खाए जात रहा तो थोड़ी थाम के ना खाए पावत रहा, तब तो भर लियत रहा नर्री तक। आज पेट खराब होइगा, फुहारा मारता हा, पेचिस बरती बा, क्यों काव बरती बा, तो बाबू के याद करता हा। हाँ, तबो बाबू कुछ करा, जल्दी कुछ करा, नहीं तो हमरे सबके जियरा निकल जाए। एकदम साले नरक कइ दे हैं। पुर्र, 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 ठाए, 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 ठाए। साले जियब हराम कइ दीन इतनी देर मा। भैया लोग सोचन जाई, इन्हन दोनों मिलक कहि दी, आज जाए नौतवा खाए आवें, हमरे जियरा का फतिया कम होए। लेकिन इनके दोनों जने पहलवा ढनक गा है, अब हमें इनका जाए के परे। समरा राव नहीं तो हमरो यह हाल होइ जाए। अरे दादा रे दादा, गैसिया निकरती बा जैसे पूरा मिर्ची लागत बा। अरे दादा के माई, जल्दी भागा ये घर में से, नहीं तो हमने इतना गैस छोड़ दे हा, अब भाई घरे तक जाए साले। अच्छा बाबू, एक दाईं और गैसिया छोड़ दी, भागी। हाँ। अरे सारे चल जल्दी से घर में से, नहीं तो घर दगा अब भाई।